भाग जल्दी, भाग, भाग, भाग। जा देख, टीटी गया। जाई देखी? हाँ, जा, जा, जा। हे भगवान। हेलो। हेलो। हाँ। गाड़ी स्टेशन पे पहुंचने वाली, जल्दी किसी को भेजो लेने के लिए। ठीक बा, रुका, हम जाते केहू भेजी थी। हाँ, तुरंत भेजो, नहीं लेट हो जाएगा, ठीक है? ठीक बा, स्टेशन गाड़ी पहुँच जात है, खड़ा रहा, भेजत ही केहू के, ठीक है? अरे, पहुँचने वाली, बिल्कुल पास में है। ठीक है, ठीक है, भेजत ही, जात ही, रुक जा। भेजो। रखा। जो भी वाले नदी गाड़ू। नदी गाड़ू के इनकरे पता नहीं काउ खजुली बाढ़ी बा ना कि बम्बई से हियाँ चला आवत है मिलइ बरे। अब बताओ हम कौन बहाना बनाई कि इनका केहू भेजी घरे कि जाओ उनका लियाए के आवा, हैजा पीटू इंतजार करता है स्टेशन पे। भैया, केहू जने लागत अबे आए ना, सब जने खेतन में बाटेन। जाई के दी जल्दी से आवा, उनका लियाए के आवा, स्टेशन पे इंतजार करत हैं। ननका रे। का माई? खन के गोड़े जाइए, पूरा घास झुराइ जाए, छुतुआ जिन छुआए। देखा माई, बैल और ट्रैक्टर ना हो, ठीक बा, इंसान है, जैसे गोड़ पाउब वैसे गोड़ब हम। नदी गाड़ू जबान लड़ाई में बड़ा तेज बाटा, कौनो चीज सिखबा तो। खाए भी तो ना आए, खाए भी तो एक थरिये भात दई दे, 2 लीटर माठा चढ़ाए लेंगे, टंगरा फैलाए के सोइहाँ। उहै खाएन निहारू, और कुछ जिन बताओ तू। बतावत तो वही रे सहू, बतावत तो ही, और कैसे बताई? का रे हे, का करे अपने माई से मुँह लड़ावत है? मुँह लड़ावत है ये, जौन कहत है उहै बतावत है ये। हम पागल हैं, सुनते हैं बगली तोरे बैठ के। के जान होबे केरा पागल तब। अब आहे ससुर तोका हम बताउब, जल्दी जल्दी गोड़ा का। गोड़ा तो है ये। तार तक जवानी एकदम खराब बाटे। तोका पता है कि नाहीं? जब तोहरी के नाहीं रहे ना, दिन भर में पचासन कोन गोड़त रहे है। दिन भर में 50 कोन? और का? ससुर, दिन भर में तू दुइये कोन गोड़ पाया बे। 3 दिन से गोड़त हाँ तीन कोन। ले, और सुना, जल्दी जल्दी गोड़ा एका, एहमा लगाओ कहीं आलू, और गाँव में सबसे पहले आलू लगाओ अब की। जाइए जानता है, आलू बेचे के बाद ना, लेके आओ जाए चार चक्का गाड़ी। चार चक्का लेबा बाबू? हाँ। हमहू के चलावे देबे? ससुरा, यहाँ चार चक्का गाड़ी चलावे, बियाह कइ दे मेहरारू संभार पावत है। गली गली घूमत बाटे उ। गली गली घूमत बा। गोड़ा जल्दी जल्दी, मुँह ना लड़ावा हमसे, आए? ठीक बा। हाँ। जितना ही काम करी, उतना ही ऐसे चार बात सुनावत रहत जात हैं। तोहार उहे काम ही है, सुनावत रहत हैं, सुनावत ससुर नहीं के। अरिया अरिया है, छाँटे के कादे से। हाँ, छाँटत है ये। ए हो, हाँ। कोन ओन गोड़ा छोड़ा, चला हमरे साथे कुछ काम बा घरे। चला। ए महारानी, कौन काम बा लिया जात हुआ? अरे बा ना कुछ काम। कौन काम बा बतावा? हमार भाई आवत हैं। कैसन भाई? बम्बई वाले भैया आवत हैं हमरे। तोहरे कहाँ भाई रहन जौन तोहरे आज भाई पैदा होइ गएन? ए बूढ़ा, हमरे भाई ना बाटेन बम्बई वाले। जब हम बम्बई रहत रहे ना, तो हमरे बगले उनहु घर रहा ना। एक बार ना हम अपने भैया के राखी बांधत रहे, उनके बहिन ना रही। ओ आयन रोवे लगे, हम कहे भैया काहे रोवत हा? कहेन कि हमरे बहिन नाई बाटिन, आज बहिन होत त हमरे उ राखी बान्हत। हम कहे परेशान जिन हो, हम तो बाटी ना, हम उनकरे तब से राखी बांध दे। जब से राखी बांधे ना, ओ हमें अपन बहिन माने लागेन, हमहू उनकर अपन प्यार से भाई माने लागे। आवत हैं राखी बंधवावे और जानत हूँ स्टेशन पे पहुँचा हैं। त नदी गाड़ू से नाई आई पावत हैं, हैं? ये हमारा काज ना होए, कोन गोड़े के बाटई? अरे, यह बाटे ना बुढ़ऊ से गोड़वाऊ, तू ना कहे, कहे कौने काम के ही बुढ़ऊ? हाँ, बुढ़ऊ कितना जांगर धरब ना, बुढ़ाई जाए कोन गोड़ ही। नहीं तो काउ करिए, खाली एक एक थरिया खइही बस। घास बीने त हाँ, एका हेंगावे के बा, बोवे के बा आलू। देखा बूढ़ा, ढेर किचाइन जिन कर, हमार भाई आवत है, अब हम जाते हैं उनका भेजे। चलो हो। जा नदी गाड़ू जल्दी से लिया के आया। ठीक बा। होई की फुर्सत, मेहर आई बुलाए के लेके गई, बहाना चाहिए एक निकले खेते में। कहाँ जात बाटे होई? कनवा पर्दा परा रहा का तोहरे? फुसुर फुसुर बतलात है तू, हमका का पता का बतलात है। चला गोड़ा, अबे खुल जाई कुल। काने के पर्दा तहार। यही करावे के है बुढ़ाई दिया तुहूँ का। गोड़वा में जात बन्हा है का तोहरे? थक गए कोन गोड़त गोड़त। का थक गा? जल्दी जा हमर भैया के लिया का, बेचारो इंतजार करत होइहीं, आ चुका होइहीं अब। ठीक, बुलाओ चाबी। हाँ, ल्या। और सुना, बड़े प्यार से हमरे भैया के लिया के आया और रसको ना हिलाया डुलाया जिन। तोहार भैया अंडा हन का जौन फूट जइहीं? अरे नदी गाड़ू, हमार कहे के मतलब धक्का मुक्का जिन लगवाया उनका, ठीक है? वो हमेशा ना एसी वाली गाड़ी से आवत हिन, फ्लाइट से आवत हिन। हाँ, ठीक है, ठीक है। और सुना, उनका ना रास्ता में नाश्ता पानी जगह जगह करवाए जाया। हाँ, दहेज में दीन हन पैसवा खियावे खातिर ने। ज्यादा जिन बोला, हमार बहुत करीबी भैया हन। हाँ, ठीक बुझात है। हाँ, जल्दी लियाई के आया। करीबी भैया हन तोहार। धक्का मार दी का? नाही, रहाई दिया। हाँ, ठीक बा, जा, अच्छा। और जा तू घरे में जा। हाँ। आओ। चला। चल बैठ जा। ए मालिक हो। हाँ। पैसे दे जाई, पानी पी लेई। पानी पिएगा? हाँ। रुक जा। पता नहीं कितना पानी पीता है यार तू। ले पकड़, चिलगम खा ले, तेरे को प्यास नहीं लगेगी। तू यार मालिक, पूरे ट्रेन में यार चिलगम खिया, पानी ना पिया है, स्टेशन रुक रुक पानी पिए है। अरे ज्यादा मत बन, ठीक है? तेरी दो पैसे की औकात है? पिएगा बिसलेरी की बॉटल? चला। और अभी तक मेरे को लेने कोई नहीं आया यहाँ पे। फेंक क्यों रहा है? अबे वही हाल है तुमको यार, कुछ आता जाता है? और का? हाँ? हाँ। घोड़े को मिल नहीं रही घास और गधे खा रहे हैं च्यवनप्राश। साले, तुमको जो मिल रहा है वो खा लो। ठीक बा। चुपचाप। कोई लेने नहीं आया, धूप इतना लग रही है। हमारे वहाँ स्टेशन पे एसी होती है, बढ़िया बढ़िया फर्स्ट क्लास, वहाँ धूप नहीं लगती, गर्मी नहीं लगती। और यहाँ पे देखो, पतरा लटका दिए हैं और इतना गर्मी, इतना गर्मी, पता नहीं कहाँ से गर्मी आ रही है। हाँ, एसी लगवाई दिया। चुप हो जा, लगा रहा हूँ ना फोन। लगा है, लगा है। हेलो, हेलो। हाँ। अरे, मुझे लेने कोई अभी तक आया नहीं स्टेशन पे। अरे, परेशान जिन होए, गा आई तोहई ले बरे, पहुँचते होइहीं बस। अरे यार, तुम लोग क्या करता है? अरे, क्या करता है ना जानत बाटे, घरे काम धाम रहत है कि नाही? खाली तोहई लेइन बरे थोड़ी ना इतना काम बढ़ा बा। गहन ले, परेशान जिन हो, 2-4 मिनट में पहुँचत होइहीं। अरे, निकल गया वहाँ से? हाँ, कब्बे निकल गए। चलो ठीक है, मैं वेट कर रहा इधर, हाँ? ठीक बा, वेट कर ला। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, रखा। हाँ, ठीक है, तुम तैयार रहना, मैं आ रहा हूँ। हाँ, ठीक बा। ठीक है, ठीक है। आ रहा है कोई लेने, ठीक है? हाँ। हाँ, कोई आ रहा है तो उसके बाद चलते हैं बैठ के गाड़ी पे, वहाँ फर्स्ट क्लास मौज मारेंगे एक हफ्ता, उसके बाद फिर अपना फ्लाइट पकड़ेंगे। इस बार ना ट्रेन से नहीं आएंगे, ट्रेन में ना गर्दी ज़्यादा है। हाँ। तो इस बार फ्लाइट से चलेंगे वहाँ वापस। जहाज से? अरे टीटी, टीटी, भाग, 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 भाग। Ticket, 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 ticket. भाग जल्दी, भाग, भाग, भाग। जा देख, टीटी गया? जाई देखी? हाँ, जा, जा, जा। गवा। अच्छे से देख। आवा बा ना, आवा। आज तो बच गया, नहीं 2000 का चूना लग जाता है। तब तो बहुत बड़ी बड़ी भौकाल मारत रहे, एसी में रही, फ्लाइट से आई जाई थी। ज्यादा मत बोल, ठीक है? हाँ, टीटी देख बाथरूम में भागत है। ए, चुप। ठीक बा। चल। ओ भैया, तोहइन हमरे मेहरारू क भैया है? हाँ। तो बाथरूमो में का दुनू जने करत रहा? अरे, एक नंबर गया था यार। अरे, दुनू जने एक्के साथे? यार, मुंबई में ऐसे चलता है। चला, ठीक बा, आवा। गाड़ी कहाँ है तुम्हारी? अरे वाह, वही बहरवा खड़ी की नहीं है। चलो, चलो। आवा। चलो, आओ। आवा जल्दी आवा, ट्रेन आवत बा यार। अरे यार। आवा, आवा। इसको भी, इसको। आओ, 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 आओ। आजा। यार, बहुत धूप है यार, यहाँ आके ना मैं पछता रहा हूँ। चला, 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 आवा। चल, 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 चल। चलो। यार, यहाँ पे बहुत धूप है, मैं एसी में आया हूँ। हाँ, हाँ। लिया क्या है बाटा चालू, बताओ था एसी में। यार, मैं सोचा तुम जो है कार लेके आए हो फोर व्हीलर, और तुम इसको लेके आए हो बुग्गी गाड़ी। अरे बैठे यार, घाम लागत बहुत तेज। अरे बैठ, बैठ। ये बताओ, तुम्हारे घर एसी है कि नहीं? कुछ ना आई बे। बैठ, बैठ, बैठ। चलो यार। चली? हाँ, चलो। बतावा ले, हम घामे से आवत है, एको जने आने ना आयन। उस पे कहिए, "दीदी, छेना वाली मिठाई लेके आवा।" आवा, चल तई घरे, आज बतावत है तोका से, पूरा गुस्सा तोहरे से के ऊपर उतारब। माई, हे माई, बाबू, भैया, पता नहीं सब कहाँ चला गए हैं, फोनो करे ना उठाएन। चल तई बैठे। आवा बुढ़ऊ। अरे बिटिया। माई, गोड़ लागत है। खुश रहा, खुश रहा। तू गोड़ लागत है बाबू। खुश रहा बिटिया, खुश रहा। अबहीं आए हैं। केस बड़ा थोबड़ान हुआ के हऊ, तो मोहना सही से बनाए रहा, खुशी सब रहत है, नैहरे आवत हैं तो। का खुशी रही, 1 घंटा से लखत हई, भैया के फोन करे ना उठाएन। भैया गा हैं ना, तोहरे भौजी के भाई आवत हाँ, गा हैं, उनका लिया आवे चौराहा पे। भौजी के भाई? हाँ। उनके भाई ना रहेन। अरे, एक कजनी कवन भाई होई गवा, बड़ा मोहान यहाँ राखी बन्हवावे खातिर, वही आवत हाँ। अच्छा। हाँ। और माई ठीक है? हाँ, ठीक है, तू अपन बतावा। हमहू ठीक हई। तोहरे घरे सब ठीक बा? बुढ़िया तोहार ठीक बा? हाँ, का बताई, वैसे नहीं है। केस वैसे ही है? आए देख के जरते रहत हिन हमका। हाँ, तो तोहू कम ना यहू, ई भी तू कही थे सहूर ढंग सीख ला, कायदे से रहा करा। अरे माई, पहले अपने पतोही समझावा, ठीक है? हमका बाद में समझाऊ। कैसे ना आए थे चौराहा से? पैदल आए और कैसे ना आए? अरे पैदल चली आए थे किल्ले वहाँ से? और का, लखत रहे ना आए, हम चली आए। अरे का बताई बिटिया, एक मिला है सारू तो नालायक है। आ गए तुम्हारा घर? हाँ, आ गए, उतरा अब। कहाँ लेके आ गए यार, जंगल में सब काला काला दिख रहा है। काला काला दिखा, इतना बढ़िया पेड़ के छाँव बा, बताओ तो काला काला। चलो ठीक है। चला आवा घरे। हाँ, लेके चलो। आवा। जानती है बिटिया, उ सार होइ गया है नालायक। वो अपने मेहरारू के हम घूमत है, ओकर मेहरारू भेज देस, पता न कहाँ चला, कन के लिया ही आवे। आइ गए? हाँ, आइ गए। या देखे आए नहीं है न उनकर भैया। ए है न उनकर भैया? हाँ। ई तो एकदम चोन्हियारे से लागत है, एकरे कपड़ा लत्ता ना, चड्ढा पहिन के आई बाटई। ए बुढ़िया, क्या बोल रही है? पूछता का हन, का बोलत हईन है? ए, हमका बुढ़िया कहत है? हाँ। कायदे से खड़ा रहन, मारब न टोपी सोपी तहार नीचे गिर जाए। यार, तुम लोग को बात करने की तमीज नहीं है, ठीक है? क्या हुआ? अरे, ऐसे कैसे बात कर रहे हो यार तुम लोग? मेहमान से ऐसे बात करते हैं? हाँ, ऐसे हमरी ओरी करत हैं, ठीक बा? आज के बाद भैया बोले जिन हमसे। का दीदी, तू कैसे गुस्सा आता हूँ? एनही करा लिया आवा तू। हाँ। हमका ना देखा नी, चार दाय फोन करे है। अरे दीदी, का बताए, मोबाइल ये चार्ज में लगा दे रहे हैं हम। 1 घंटा से हमहू चौराहा पे खड़ी हई, तोसे मजाक लागत हर चीज। अरे दीदी, गुस्सा जिन जानता हूँ। ए देखो, तुम लोग ये पंचायत मत करो, ठीक है? मेरी बहन कहाँ है, उसको बुलाओ। हाँ, बुलावत आई, खड़ा रहा सोझे। हाँ, बुलाओ। मारत कौन है? इमरित लइके आई है। ए पतोहू, आवा, आई हैं तार भैया, लाई पानी वानी पियावा। कहाँ हैं? आ बाटे। यहाँ, यहाँ। अरे भैया, आई गया। अरे रुको, रुको, सबके सामने ऐसा नहीं होता है। बेशरम। कोई बात नहीं भैया, उ तो तू परदेस वाला है, जनबे करता थी कैसे सब एक दूसरे के साथ व्यवहार करत थी। तुम्हारे यहाँ ना इन लोगों को बात करने की तमीज नहीं है, सब एकदम जंगली मानव है, ठीक है? अरे इन्हन गंवार देहाती छाप गंवार आए, उन्हन के बात छोड़ा भैया। और बात सुनो, ये रास्ते में ना गाड़ी जो है ना, ऐसे ऐसे कुदाते कुदाते ऐसे ऐसे लेके आ रहा था और मुझे कुछ खिलाया पिलाया नहीं रास्ते में। कहो। अब फोर व्हीलर थोड़े न रहा। तो वही कहे रहे ना, आसानी आसानी, आहिस्ता आहिस्ता गाड़ी चला, काहे कि हमार भैया है। अरे तो कह दो तू पैदल ही चला आई होते न तब। उनकर औकात जानती है, इतना बड़ा है ना, तो किसके खड़े खड़े खरीद ले। हाँ, देखत आई, देखत आई, चड्ढा पहिन के आई हैं। चड्ढा ना, वो फैशन है यार। हे देखा भैया ना, हमरे ये सब हगई पहिर के जाते नोका। पहले बात सुनो, ये पूरा अक्खा मुंबई पहन के घूमता है, ठीक है? या, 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 राइट, राइट। ऐसे फैशन जरा ही जाए। ए, बात सुनो, मैं ज्यादा दिन यहाँ पे नहीं रहूंगा, ठीक है? एक हफ्ता रहूंगा, राखी बीत जाएगी, मैं चला जाऊंगा। यहाँ बहुत गर्मी है, मैं करिया हो जाऊंगा, ठीक है? और इसको देखो, तुम्हारा पतरा करकट है, झोपड़ा झापड़ी है, मैं वहाँ एसी में रहता है बिल्डिंग में, ठीक है? का करबा भैया, बर्दाश्त करे के पड़े। हाँ, तुम्हारे लिए आया हूँ बस, मैं तुम्हारे लिए। हम समझत ही कुल बात तो। अगर तुम नहीं होती ना, मैं यहाँ नहीं आता। बस, बस, यही बात, यही बात। तुम मुझे बैठाई हो और ये लोग ना मुझे खड़ा करके वहाँ पे अपने मजे काट रहे थे। बदतमीज है, इनके सके ना सेंस ना आवे भैया, जाने। हाँ। कल भगवती गाड़े, ई भाई कम भतार ज्यादा लागत है। लागत बा वैसे हमहू के दीदी। ए बदतमीज, बात करने का सहूर नहीं है, कैसे बात किया जाता है? अरे हमें कुल सहूर बा, ठीक बा? बात सुनो, जब मैं छोटा था ना, हाँ। तो हम दोनों साथ साथ वहाँ मुंबई में खेलते थे, साथ साथ घूमते थे, साथ साथ पढ़ते थे। हाँ। हम लोग ना एकदम सगे भाई बहन की तरह हैं। हाँ, वो तो लागत बा। पता ना साथे साथे काऊ काऊ करे हाथ गा तू सब। अरे इसको मैं अपनी सगी बहन से ज्यादा मानता हूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। का लइके आई है अपने बहनी बदे? अरे, बहुत कुछ सामान लाया, उसके लिए कपड़ा लाया हूँ, बेहतरीन, बेहतरीन। वो मुंबई वाला कपड़ा तुम्हारा जो तुम पहनती थी अपना छोटे छोटे कपड़ा और वो, मतलब, हाँ, तुम्हारे समझ रही, समझ रही। हाँ। इनके सबके सामने कपड़ा दिखावे जरूरत ना है, जाना? हाँ। हाँ भैया, रख दे भैया, रखा, तू बैठ जा, चंगुलाल। यार मुड़वा। हाँ तो? का रख दे, करी? हमरे मुड़वा भी रख दे। एक मिनट। अरे राजू। बैठा छंगूलाल, बैठा। हाँ, बैठ जा आराम से। बस। पानी नहीं। छंगू ज्यादा तू छल्लू बलाती है, हाँ। का बोल दिया का समझाऊ कि ना चुरैलिया के? ए, मारम ना, उलट जाबू। अब भाई, एक रहपटा मारम ना, खाली पलट जाबू। हमरे बहिनी के बोले खक नाइन, ठीक बा? ना भाई, बताओ, माई जोन नैहर अपन पूरा हियाँ हिन गोड़त हिन। ए, चुप रह जा, चुप रह जा, हे, अपने भाई के लियावा अंदर जहाँ से। हाँ। ए, उठा, चोरकट से दिखाता निकला से। जा ले घर में जाएंगा। हाँ, जात ही बात सुनो, मेरी बात सुन लो तुम लोग। ये तुम्हारी बहन है। हाँ। ये तुमसे राखी बंधवाने आई है। हाँ। और ये मेरी बहन है। हाँ। मैं इससे राखी बंधवाने आया हूँ। हाँ। तो आराम से बिताओ, त्योहार है यार, तुम लोग क्यों झगड़ा कर रहे हो? झगड़ा तोहार बहिन करत बा। ऊ ना गंवार या पढ़ी लिखी बा ना, ओको कौनो चीज के पता बहुत पढ़े हैं यहाँ, देखत ही। अरे तुम यार बात बात में ऐसे ऐसे क्यों कर रही हो? चला जा ना तो एक झापड़ मारब ना, देखत है इनका। अरे यार तू शांत रहा, अपने बहिनी के लिया जा यार, दिमाग जिन खराब मेरा कमरा दिखाओ कौन सा है? अब अंदर तो कम पानी नहीं पिया। का बनवाए है का कमरा? मेरा रूम दिखाओ, चलो। हटा, अब, अब, अब। जैसन सार है लमकुड़ो बानर। हाँ, हम ससुरे से इतना दूर चली आई, हमका चाय पानी ना पूछिन, भाग लेके अंदर ही गई। अरे बिटिया, तू काहे टेंशन ले हऊ? हम अबे दुनो परानी जियत ही ने, वो पूछही तबे तोहे केहू पूछे। अबहीं एक आध महीने रहा, आराम से मौज से रहा, हम वैसे ही एक एक आइटम तोहे लइया खियाउब, मोटवाई देबई। सही। और का बिटिया, तू ही रहा जानती है, जाओ जिन, ठीक है? ओकरे बाद अपने भौजाई से दूरी बना के रखू। अरे हम उनसे बोलबे ना करब बाबू। हाँ, आ जौन तोहर मन कहे तुरंत बताऊ, तुरंत लइके आउब तो खियाउब। हाँ? अच्छा बाबू। ठीक है। हाँ। जा अब आराम करा। हे रे हे। हाँ। जे तैं झोला लइके आउ, हमसे बजारे जाबई। हे रे हे, जैसे हमार कौनो इज्जत ही नहीं है। जा। सुन, नहीं मारब चप्पले से। हे रे हे रे हे रे लगाया है। मेहर संभाले ना पाऊँ ससुर अपने। लइके आ जल्दी से। अनाला। जा, चला। जा बिटिया, तू आराम करा। ठीक है माई। हाँ, आवा, जा। चला जो। आवा राजा, आवा, आवा, आवा। बैठ। राजा, एक बात पूछी? हाँ। हे चिलंडुआ के या? अरे, ये मेरा नौकर है, ठीक है, इसको लिए रहता हूँ, अपना काम धाम करता है। अच्छा, कोनो बात नहीं, बैठे ना, हम पानी लेके आवत हैं। तुरंत आओ। ठीक बा। हाँ, बोल। चुप रहो, ज्यादा दिमाग मत लगा, ठीक है? हाँ, ज्यादा तेरा दिमाग चल रहा है आजकल। राजा, पानी। इसको पिला, ज्यादा पीता है। पी, पी ले। राजा हो। हाँ। तू दुनो जने ही बैठा रहा, हम बूढ़ी बूढ़ा के देख के आवत ही। हाँ, जाओ। ठीक बा। हाँ। पी, तू पी, मैं नहीं पीता, मैं बिसलेरी की पानी पीता हूँ। मऊ कह रे मालिक, मऊ देवा देवाया ना रहा है। हे राजा। हाँ। ऐसा करा ना, हियाँ बहुत गर्मी है पतरवा में, बूढ़ी बूढ़ा गएन बजारे, आवा चली बहरवा बैठ के बात करल जाई। चलो। अब। चलो, इसको यहीं रहने दो, इसको यहीं रहने दो। हाँ, हाँ। सामान, चलो। आवा, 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 आवा। राजा, आवा, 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 आवा। सब लोग कहाँ गए? सब गहन बजारे। दीदी, हाँ ना, हमको अच्छा नहीं लग रहा है। दीदी, दीदी, ओवर एक्टिंग करब छोड़ दे राजा, हमारा सुन सुन के ना कान पक गवा। हे, एक काम करो, तुम ना जाओ खेलो। कहाँ जाई? अरे जाओ यार, रोड पे खेलो, जाओ। अब बोला दीदी। कहत ही ना, अब दीदी कहब बंद कर, हमें नीक नाहीं लागत है, दीदी, दीदी कब से रटे बाट्या। अरे तुम्हारी याद में ना मैं मुंबई से चला आया हूँ। हाँ, तो फोन के खाना ही बोलाए है। तो बोलाए हो, टिकट उकट के कटाए सकुल? उ कुल छोड़ा, अब ना तू दीदी, दीदी जिन कहा यार, हमरे ना ऊपर से निचवा तक ऐसे इतना गुस्सा चढ़त गया कि ब्रह्मांड फाट जाए। अरे तोहार सास ससुर, तोहार नंद आई, तोहार पति पगलेट बा, तो उनके सामने दीदी कहे नहीं परे ना। हाँ, तो अब केउ नाई ना, बेबू, बाबू, जानू, जोन मन करे तोन कहा अब हमका। बेबू, बाबू। हाँ। जानू। हाँ। रानी। हाँ। और कुछ? सोग्गा, चिरई, जोन मन करे तोन कहा, लेकिन दीदी जिन कहा, करेजवा एकदम फाड़ देत है। ई सोग्गा, चिरई और मुरई, ई कुल का हुआ है? प्यार से कहा जात है। तू आलू, गाजर, भैंस, ई कुल का हुआ? जब बम्बई में रहे, त हमार तोहार जब टिंचू टिंचू चले, व्हाट्सएपवा पे ऑनलाइन आवा, तो मैं ना लिखत रहे सुग्गा, चिरई, कौआ, जोन प्यार से मन में आवे, तोन कहि देत रहे। उ कुल छोड़ा, अब आराम कर रच के राजा। हाँ। आराम करा। अरे तोहर बरवा झर के का राजा कुल? तोरे प्यार के ना जान एकदम भूखा बाटी हम, ऐसन प्यार के है ना हमका बरिस बीत गए। ए राजा, पहले से तू ना बहुत डाउन होइ गया। डाउन तो होइ गया, अब का करत, तोहरे प्यार में ना हम एकदम पागल ही। हम तोहरे इंतजार करते जानते हो, तोहार आज तक हम शादी नाहीं किए। हाँ, जानत ही राजा, तू हमरे चक्कर में शादी नाहीं कइले हा, लेकिन हम देखा शादी बियाह के कुल बैठ गए। अपना शादी कर लो, लेकिन तोका हमारी याद ना आए एक याद बहुत आवत है, समझा कि नाहीं कुल जिन कहा, लेकिन हमरे पीछे परिवार बा। सफाई जिन, ठीक बा? हाँ। अगर तू हमसे प्यार करत होतू, तू बियाह ना करतू। वो तो बात ठीक, लेकिन माई बाप के मजबूरी रही राजा। चला ठीक बा, अब जिन बोला, हम ना तोहरे याद में हम कभो न बियाह करत, पूरी हमेशा ऐसे लाइफ टाइम ना कुंवारा रहब। आजीवन कुंवारा रहबा? हाँ। बियाह कभो न करबा? ना करब। त हमहिन से एक बार कहि लेना दोबारा। अरे तो का तू 20 दाँ बियाह करबे, बार कइले हो? उनसे हम प्यार नाहीं करी। आज तक हमरे उनके बीच ना रचको टच नाहीं भवा बा। अच्छा। हाँ। भैया। का दीदी? बैठ जा। हाँ। चुप रहा भैया, भैया का एक नाटक कइले है। का होत है? का हुआ था? का भैया से बतियात है अपने हाल चाल? अरे चुप रह, तोरा पर भैया शोभा ना दे, ठीक है? भाई बहन के रिश्ता मजाक कइ ले है तू सर। ई का होता है? हम तब जानी चंडहवा तोहार भाई कैसे बन गया। हमार भाई या दीदी ना कायदे से बोलू, ननद हो ना, ननद बन के रहू, बताई देता ही तो वहीं। चुप रहा, अंदरे अंदर गुड़ खिलावती है तू। का गुड़ खिलावत या? गुल होत है, अंदर अंदर गुल खिलावत या। अरे तोरे जब बोले सहू न, जिन बोला करा। अरे चुप रहा, आवे दे माई बाबू के, आ तोका मारो। भैया, एक काम करा, हे, जल्दी जा, ट्रेन पकड़ा, निकल ले मुंबई, नाहीं तो तोका मार देही जान से। भाग जाई। हाँ, जल्दी भागा, जल्दी। Bye, bye, bye. Bye, bye. मुआ, मुआ, मुआ। जा जल्दी। अब बोल, बोल, बतउबे माई बाबू के? बतउबे? बताओ, बताओ, भतार गाड़ी खोल मुँह तई आज, खोल। तोहका आज ना, तोहका आज ना, मारी ना। अरे हे, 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 ई का होता है? हे, ई का होता है? हमें मार दिया है। अरे नाहीं माई, ई जो ना रहन ना, एक अलियार रहन है वो। का कहत भाई? अम्मा हो, जौन हमार भैया आए रहे ना, हम उनसे बैठ के बतलात रहे, ऐसे कहे भैया, ते बहुत दुबराई के आए, ओका इतना गंदी गंदी गारी देत रहे, जब हम बोले लागे तो हमारा हाथ अटके हमका मारे ही लागे। अरे नाहीं माई, झूठ बोलती है, ओका यार रहनी। कहाँ गवा उ? भैया हमार भाग गए डर के मारा बेचारू। काहे भाग गए? जब वो सही रहे, तहीं रहा होतेन। और का? काहे भागेन हो? का करे, ई जौन भद्दी भद्दी गारी देत रहे, कबो सुने है बम्बई में कुल? अरे माई, तू हमका देख के जाना, तू ना हम गारी ना देत केहू के। अरे यार, तू भतार गाड़ू कितनी सती सावित्री हो, कुल जानी थी हम। मंगाओ, हमारे भैया के लगे फोन लगाओ, आज इनका हम सब बात बताओ अपने भाई के। अच्छा चुप रहा, जाई बतावा, तार भाई का कहाँ? बाबू, हमार भाई बम्बई चला गए, इतना गरियास उल्टा सीधा हो। अरे देखत आई हो, हुमुच के मारत हऊ हमरे बिटिया के ढोंढ़ दबाई के। और हमारे यहाँ मार नाटक करे हुए। ज्यादा जिन बोला बूढ़ा, हम जानत हई तू अपने बिटिया के बोलबू, हमार हाथों में नसिया फसिया दबाई के चिरोर मिरोर दे। बुलाओ सर, पगला कहाँ करे, बहत्तर बुलाओ, बुलाओ सर, कहाँ बहू? भैया, ए भैया, कहाँ बाटे तू? भैया, एक दिन बोलावा, हम सही कहते हमार भैया रहेन हैं। तोहरे सब एक नाटक से ना हमार एकदम जू बिया गया बा। आलू बोवे के बा, खेत झुरान जाता है, कौन गोड़े के बा, लेकिन बोलाए के दुनिया भर के ना चौचाल जवन करता हूँ ना, बहुत निक नाई करता हूँ। चला हम गोड़ देख कौन चला। ए, देखा इनका हो। भैया के मारे बोलावा, जिनका सब बात बताओ। का जानी कहाँ नदी गाड़ू मारत है, उनका ना पता न कहाँ का सारी। कुल बात छोड़ा, देखा जौन होए के रहन होई गवा, दूध के दूध, पानी के पानी होई गवा। अब ऐसा करत जात जा, इनका माइक भेजा चूल्हा में जाए खाना बना, हमहू गरम गरम रोटी चाटी खाई, भूख लगा बा सबेरे से। ए देखा हमार बिटिया 4 दिन खातिर आइब, खाना थोड़ी बनाए, जाग बनवा। हे या देखत के ठेंगवा बनाई दे, चापी ले जाओ, यही सब जने जूझा कटा मरा एक दूसरे में, हटा। ए माई, अब तो खाना ना बने, काव खा जाए? अरे बिटिया, तू काहे टेंशन लेता हूँ? उ खाना बनवे चाहे भाड़ में जाए। हे देखा, हम लई आई है तोहे बदे जलेबी और समोसा। जा हुई भीतरे ने गांठ लियो, ओकर देखाऊ जिन बिल्कुल। बिल्कुल ना देखाऊ। हाँ, तू टेंशन जिन ले, जा, जा खाए पिए मस्त रहा। तू जिनो का एक्काव। देख लू। अब लइके गए तब चोकरा तहन है। तार पतोह कैसे बा देख लू ना? हम का देख लेई? का देख ले? हाँ।